बा। अबे लखत हा तू, अबे लखत हा, बहुत दिमाग। तो आप वहाँ बैठ के चानी रखावत भी है। हाँ, तो जौन जरूरी है करे के पड़े, करे के पड़े। हाँ, तू ये कौन लाइक तू? केके फोन आवे लाग? आज मयान बाटी न हो। हेलो। का पता लागे, पहले ई बतावा, 3-4 दिन से तू कहाँ रहा तू, जौन स्कूलवा ना आवत बाटू? अरे का बताई तोसी, जौन आटे, हमरे माई जौन आटे चली गई है छेड़ी बरे गुड़ लावे, मैं छेड़िए पिरौती बाटे, ई बरे नहीं जा देती है स्कूलवा। अरे तो तोहार छेड़ी बच्चा करत गया तो का करबू तू, पढ़ाई लिखाई छोड़ के उहाँ छेड़ी बच्चा करबू? बतावत गया, ये तीन चार। हेलो? हाँ। सुनात ना ना बजिए। सुनात ना ने? लागत है चली गई हैं झलकुटी में, का कहत बा? फोन करी हैं। हाँ, का कहत रहू? सुनात ना रहन हमका। अरे, इहे कहत रहे हैं, हमरे हम जौन आटे, अम्मी जौन आ चली गई हैं छेड़ी बरे गुड़ लावे, छेड़िया हमार पिरौदी है, ई बरे स्कूलवा नहीं जाए देती हैं। अरे, तो इहे करे खुद हमका बताए देवा करा, देखा तो हम करे दोपहर परे, दोपहर भाग जाओ, तो का करी? स्कूल से भाग गया होता है। अब का करी, पढ़ाई एक बहाना आटे, लेकिन अब तोहन चक्कर में जाई थी, अब एक दिन आवत, एक दिन आवतू नहीं। अरे तो मजबूरी है तो कुछ समझा करा ना, जो है तू अगर है तो कम से कम पढ़ ले होता, का भाग जाता है दोपहरे से। हाँ, ऐसे अकेला ही पढ़ ले। अब उधर रहा तू, एक तू बैठी रहा, तू तोका देखत रही, तो कहती हम बैठे रही, तब पढ़ाई में मन लगत है कि अब तोहार चिंता हमका खाए रहत, हमारी पढ़ाई में ध्यान रहे। आज नहीं कहाँ रहबे करी, तुम्हार तो पढ़ लिख लेत है। ना ही कम से कम अगर है तो पढ़ ले होते दिन अभी। बिहान दिन नहीं होते, बिहान हम ना आई, तो बताइन देइत। अच्छा। लखत रहे, खात रहे, जौन फोन ओन नाहीं करत हा, स्कूलो ना जात ही, कैसे जानबे करी कि हम ना गए ही? स्कूलो से भाग गया होता है। अब का करी, पढ़ाई एक बहाना आटे, लेकिन अब तोहन चक्कर में जाई थी, अब एक दिन आवत, एक दिन आवतू नहीं। अरे तो मजबूरी है तो कुछ समझा करा ना, जौन है तू अगर है तो कम से कम पढ़ ले होता, का भाग जाता है दोपहरे से। हाँ, ऐसे अकेला ही पढ़ ले। अब उधर रहा तू, एक तू बैठी रहा, तू तोका देखत रही, तो कहती हम बैठे रही, तब पढ़ाई में मन लगत है कि अब तोहार चिंता हमका खाए रहत, हमारी पढ़ाई में ध्यान रहे। आज नहीं कहाँ रहबे करी, तुम्हार तो पढ़ लिख लेत है। ना ही कम से कम अगर है तो पढ़ ले होते दिन अभी। बिहान दिन नहीं होते, बिहान हम ना आई, तो बताइन देइत। अच्छा। लखत रहे, खात रहे, जौन फोन ओन नाहीं करत हा, स्कूलो ना जात ही, कैसे जानबे करी कि हम ना गए? ये तो कम से कम बतावे के चाहिए, वहीं फोनवा कइ पाऊ का, और सबेरो ना कइ पाऊ हूँ। दे हेलो सार, हियाँ का करत है पियरवा में बैठ के? अरे मोरे माई, लड़की सार बतलात है। तबे सार स्कूलवा से दोपहर में छुट्टी लेके हियाँ सार बैठ के बतलात है। चल तो इनके जाके बताओ, बाद में क्लास लागे। सासू लड़की से बतलात है। का बतावे, मार कामे काम रहत है, ओकरे बाद जियलालवा बेगा है पढ़े, बे लौट के आवा ना, गोरू घुरुआरी करे, एका करे, ओका करे, सब छुट्टी होई, सब मार लड़के आवत है, पता ना कहाँ बा बे, कहाँ ना बा, कुछ समझ नहीं आवत है। ओका का देखा। वही है? पियरा कोचिंग लागा है उनका जौन है। ए, पियरवा में कौन कोचिंग लागे भाई किया? समझे ना का? बेटवा, एक सब ना जाए, पियर हम कौन कोचिंग में, स्कूल एक बा, बता, बता, ध्यान को स्कूल नहीं, बा। स्कूल नहीं, स्कूल का? स्कूल में छुट्टी लेके आए हैं दोपहर में, 5 घंटा तुम्हें पियर में बतलात है वही। के, मतलब, फोन पे बतियाता क्यों से? हाँ, क्या पता ना कौन लड़की से बतलात है। चल दिखाओ बेटो तो, चल दिखाओ। भेजा तुम्हारा कलेक्टर बने खातिर। चला, चला दिखाओ तो, चला तो, चला दिखाओ तो। हम कुछ जानित ना है, अगर तोका स्कूल ना आवे के रहा करे तो हमका सुबेरे बताए देवो कर, बस हम हुआ वो अब ना करब। अच्छा, इतना परेशान जिन हुआ, आई जाबे, काहे परेशान है? उबे है ये स्कूलवा कई दिन ना आऊ। ए, 5 दिन से जात है, हुआं बतावत यह तोका का करे क्या है? तो आप हुआं बैठ के छेनी रखावत यह है। हाँ, तो जौन जरूरी है करे के पड़बे करे के पड़े। हाँ, तू ये कौन लाइक तू? क्या होता है? क्या, तू? हेलो? पहले तो बतावा कि हो कहाँ तोहार घर दुआर है? तू मारे हमें लड़के बर्बाद कर दिया, हाँ? तो हियाँ ससुर पढ़े जात है, इनके फीस फाटा हम जमा करता ही। चला तू घरे, तू चला जा घरे, आ तू। तुम्हारा दिमाग खराब है, तुम्हारा दिमाग खराब है। तुम्हारे पढ़ाई तो पढ़ाई तो पाई है, पर सुनो, पर बताई कि फोन सुनवा। दादा, दादा, दिन महाराज, मत गलत तो आज ससुर, अरे। फीस बड़ा भैया है ना, खर्चा बर्चा सब तोहार हम दे। तू, ये तो भाई, ये कर दे तू। अरे, मैं दोस्त के रहनी। दोस्त के रहू, लड़की बोलती है। सुने ना, कहा दिया है कि यहाँ से स्कूल आउब हम। जा फोन से नंबर निकाल हम। चल, चल, चल। आज तू पढ़ाई लिखाई, पढ़ाई मन नहीं लगा भाई। इसका बस्ता बुस्ती उतार। अरे रहा दे ना, बस्ता काहे मारा दे, अपने रहा दे। तो हाँ, पढ़ेगा है। तू पढ़ेगा यार, तू पढ़ेगा है। का करते हैं? का करते हैं? ये कर दे। ना करते, बताओ तो। अब तोर नाम साम कटाए दे, बस्ता बुस्ती सब खत्म रख दे, बस्ता बुस्ती उठाई दे। अब तो कुछ करे ओरे के ना बा। ये पढ़े तो काम से पढ़ेगा तो ये शिकायत है तोहार सुने के पड़े हमका। अब और करबे ते? ना, एक बार करबे? कबू ना बस। हैं? बोले कहाँ हमारे पेचिस परत गया है। पेचिस परत गया, पेचिस एक परत है। पेचिस परत गया है, अब नहीं तो पाई है। पता पेचिस परत गया है। ये अब छोड़, अब छोड़, अब छोड़, छोड़ भाई, भाई, अब। बैठ, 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 बैठ। बता। पापा, हमरे भैया को मारा था। ये बिटिया जानता है, ये फोन से बतियाता। तो पापा एक फोन में बतलात रहे। अरे बतावत हा भाई, गए हुई घुमा। घुमा को देखा, बस्ता होता है, फोन नहीं आया, दिखाता है यार। बतावा का फोन है, कहीं आपका पढ़ाई ता धीरे का। ये अकेले यहाँ आग मूता था, बिना अकेले यहाँ, इनके फीस फाटा हम जमा करी, इनके सब हम करी। छोड़ा दी तो छोड़ा। का छोड़ावे? का छोड़ावे? दीदी का छोड़ा, रुका रख के बाबन का बताओ दे। क्या दीदी मारे का हैं? छोड़ा, तेरा शर्म लिहाज ना, ने को पैसा के जौन आटे मारे हा, नाम बोल देता है जौन आटे हमरे पापा फीस फाटा सब कुछ लायक जमा कराई, हम तो यहाँ पढ़े जाता है। दोस्त के फोन रहा नहीं। दोस्त के फोन रहा है? फिर कहे दोस्त के फोन रहा है? वो पागल है। वो मैं पागल देखो, मैं रहा, नंबर निकलवाओ भी कैसे हम? एक पूरा नंबर निकाल के बताए के ही, कहाँ के ही। यह तो है सब देख के हम तो अपने, ये सुधर जाते, सुधर में, सुधर, सुधर, सुधर में हम। सुधर में एक बार पढ़े जाते कि नहीं? सुधर। देख, पढ़े रहा है दे। सुधर। ते पढ़े रहा है दे, ले चल, ये यार, पढ़ने से नहीं। चार दिन से हम देखा था, इनका पढ़ाई लिखाई मन ना लगा। अब हाँ, ये कहाँ सधैन खाए के, सधैन खाए, घरा में घुसरा था ने। घरा में घुसरा था, घरे घुसरा था। बाहरे बाहरे बताओ, बताओ। अब ये कर, बता, का कर, पढ़बे कि गोबर पानी करबे? ना पढ़ा देना, हाथ पढ़ा दे, पढ़ा दे। बता, बता, इनका देखा था, इतना खर्चा देते हैं, 12-12 हजार लेता हम साल भरे में। कहाँ से आए इतना पैसा? लैला मजनू वाला बना, लैला मजनू बनता है। ये प्यार का कोनो गुनाह है? अरे, ये ससुर, अबे, अबे, ढाई अक्षर पढ़ता प्रेम के। लैला मजनू बनता है, लैला मजनू बनबू। ते बाप बिल्कुल बस तो हमको दे, बस तो हमको दे। सब मोबाइल हमको दे, हमको दे तो, तो बाहर बस तो हमको दे। मोबाइल से मारे कर रहा था, अब आप दे। कोई ना, चल, चल दे, उठा पर नहीं समझ। भाग, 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 भाग। अब एक गोबरे कढ़िए, पापा जान ले, हाँ। बिल्कुल ना, अब एक पढ़ाई सही से बंद। हाँ, सब पढ़ाई लिखाई बंद, बंद कर बंद, पढ़ाई वढ़ाई। बहुत आगे पढ़ाई वढ़ाई सब बंद है। हाँ। फोन वोन नहीं, फोन वोन सब पटक फोड़ दो भाई। रहा जो, गुस्सा बहुत लग गया। और एक दिन फोनवा धरे रहा, अपनो सबका काम दे, उनका फोनवा देवे नहीं हटाओ, एक बस्ता फस्ता सब उठा फेंकवाए दिया, चुप रह, किताब उताब जानता सब रखो अंदर। मजबूरी फायदा जिन उठावा, तू ही लहवाया हमका लागत है। लहवाया ना है, गलत करते हैं तो बताए, ठीक है? चला ठीक है, अच्छी बात यह बता दे, कम से कम कुलन जात रहे। पापा अब जो हमका सुधरी है ना, जानते हैं यहाँ। तू सार हमहू बता रहे हैं, हमहू मारा करे ऐसे नहीं। रे पढ़े जात है, पढ़, पढ़, ये तो, मैं सोची जात बहुत लेट में आवत का करत ही। तबे कहीं सब आए जात है, हे भगवान। हमरे कुछ समझ ये पढ़ ले यहाँ, बस्ता पुस्तक हटा दे सामने पर, धुलवा दे। कौनो बात ना, ना, बहन। जा बेटी, पाई लाओ। ठीक है। जा पाई लाओ। देख। अबे बैठा, अबे बैठा, ए बैठा, तू बैठे हम। चल, चल, गोबर उठा। करी? उठाओ, उठाओ, चल, गोबर, चल, चल, गोबर उठा, चल, उठा, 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 उठा। ए बेटी है, तू गोबर ना उठाओ, गोबर ना उठाओ। हम ना उठाओ, गोबर, गोबर। नहीं, नहीं, उठाओ, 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 उठाओ। ए बेटी है, ले, ले, उठाओ, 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 गोबर, गोबर उठाओ इनका। जा, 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 खेते भाग गया, जा, जा, जा। लिखे ना, ना तू का। अबे लखत हा तू, अबे लखत हा, बहुत दिमाग खराब है। बता, बता, है कि ये गोबर का ही है, गोबर का हाउ भैंसी हो।